बुढ़वा मिल गया। अच्छा, ई बतावा, अगर खूब भरपूर ठंडाइ गए होवा ना, तो हमार खसियो वापस कइ देब। अरे भगवती काटा, तोर खसी से हम ना लिया लीला बुढ़वा रे। हम्मे चूतिया बनावे के कोशिश जिन करू, दुनिया के हम चराइत है और तू हम्मे चरावे आई हऊ हो? आय, जैसे का लिया है वैसे कायदे से दे दू, बताइ देत हई, नहीं तो खसियो तो ठंडवाइबे करे से, हमहू निहुराई ठंडाई ना तो कुल गर्मी शांत होइ जाए, बताइ देत हई। का हम बकरी हेला का तू हमें चरइबा? हाँ, चराइब ना, तोहरे जौन गर्मिया है, उहे गर्मिया निकाल देबे, बताइ देत हई। तोरे हिम्मत कैसे भा हमार खसी लियावे के रे? आ तोरे जैसन ना बुढ़वा बहुत अइना, बहुत गइना, हमार ठंडाई करे बिदा। हाँ, एक चीज बताई देई, बहुत आई होइहैं, बहुत गए होइहैं, लेकिन हमरी किनाई ना आई होइहैं। हम ऐसन ठंडवाई थे ना, दोबारा नाम ना ले, मतलब नाम ना लेबू तू। अरे बाप रे बाप, बड़का ले ठंडवा बिदा, हम तोर खसी से ना लेके आलीला। ना लेके आई है? नहीं। अब अहिया गजोधरा गा, हेरत हेरत हम खसी आवत रहत, गजोधरा हमें कहे था कि कक्का तोहार खसियो कैसन भौजी ले जात हैं, देहे है का नहीं? तब हमें पता चला है कि तै खसी हमार लइके आई है, समझी? कायदे से दे दे। गजोधरा हमें ना देखे हुए, ना तोहार हम खसी लेके आले, ना देबे। एक चीज बताई दे, अबहीं हम शांत होई के कहत हई, और हमार खोपड़ी जहाँ अगर गरम बना, तोहार पूरा खानदान ठंडवाई देब उही खसी से, नहीं तो कायदे से दे दू, बताई देत हई हम। ए बुढ़वा, पहिले जाके आपन खानदान ठंडवा, फिर हमरे खानदान पे उंगली उठाए, नहीं तो मारा तार गड़िया फाट जाई। एक चीज बताई देई, हमरे खानदान के पास हमेशा हो जाए, टाइट रहे, तोहार पूरा खानदान ठंडवाई देई है, समझू? त हमरो खानदान ने हल्के में मत लेहा, ओन्हो लोग का बड़का बड़का औजार डलिया ऐसन निकलियो, कतौ और से जान लेहा। एक चीज बताई देई, तै हमार खसी देबी कि नाई? तोर बोकरी एकदम छिनार जब हौ, त हम का करी ओके बिना? करे? भगवती काटा कैसन छिनार कहत रे बकरी हमरे? आय? जब न ठंडइहैं, त ओन्हे छिनार न कहब, त और का कहब, बताओ? हाँ, त पैसा ले है यार, ठंडवावे के जिम्मेदारी तोहार रहल है। एकर मतलब खसी लिया है तै? हम ना लिया लीला। तब कैसे कही है वही के बात हमें पकड़ में आई कि खसी तही लिया है और गजोधरा झूठ न बोले, बताइ देते हमार खसी दइ दे, कायदे से, नहीं तब वहाँ बताइ देते ही खसीवा तो ठंडा है, हम ठंडवाई बताइ देते ही। हाँ, तो तोहरो ठंडवाई कुल गर्मी निकल जाई, जौन गजोधरा बाटे ना, वहू के गर्मी निकल जाई, जान ले। ओकर गर्मी तो निकालू, कहीं से ओकर ना निकला हो, लेकिन हमार कायदे से दे दे, हम जाई घरे। हमरे लगे ना आए बाटे तोहार खसी फसी, जाए के अपन हेर ला कत्तो, ठीक है? नहीं बा? नहीं। हे बुढ़वा! अरे बाप रे बाप! करे, ई बताओ, जब से लेके आई है, बोकरी बोकरी अपना ऊपर चढ़वावत रही का एके? चल भगवती काटा बुढ़वा का, जब देखा तब हमेशा छिनरावा मत कल करा, ठीक है ना? अच्छा, ई बताओ, एकर पेट देखत है, कितना कमजोर होइ गया? हाँ, तो कमजोर होई ने, एको दाना दे ना है। एक चीज बताई दे, जैसे तू एकरे साथे करे हऊ ना, अगर वैसे हम करे लागब तोहरे साथे ना, तो तू खटिया पर से उठ न पाइबू तू। अरे ए बुढ़वा, पहिले आपन बुढ़ौती देख ले, हमरे ऊपर का का करबे? बुढ़ौती तू हमार देखा जिन, जौनी दिन बुढ़ौती देखवाई देब ना, वही दिन तू चिल्ला के भाग जाबू गाँव छोड़ के ही, बताई देत हई हम। गाँव तो तोहे छोड़वा देब, जौन पैसा ले ले खसी बकरी जौन को करवावला ना, तोहरे छूट जाई गाँव, हमारे तो का छोड़वाई बा? टेंशन जिन ले, तू लेके आऊ है यहाँ हमरे खसी के बतावा रेतवावत हो बांध के। हम ना, हाँ? हम ना जा देबे। का? ए, एक चीज बताई दे, छोड़ दे कायदे से, नहीं तो वहाँ केहू हइयो ना हो। ले चल के तोहरे घरे में तोहे ठंडवा छोड़ दे, बताई देत हई हम। भगवती काटा नहीं त, त हमें का ठंडवाइबे रे? आय? तोहे बताई, चल, चल भाग। ए बुढ़वा रुक रे। मिलता ना। ए बुढ़वा, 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 यहाँ आओ, यहाँ, यहाँ। कहाँ बड़ा बरबरात के डंडा लेहे चला जात है? अरे, ऊ ना, का कह जाता है? के बांध ले रही। वही गए है, जबरी छोड़ के लेके आए है, वो जाता चरा, वही जाते यहाँ कई। एक काम करा, तनी है हमार उठाई दे, वैसे भी एक दिन तोहार खसियो हमहू बन्हवैया रहे, लेकिन हम छोड़ देती, पहले हमार है उठावा, तो बताई बाद में। उठावा। बन्हवैया रही? बन्हवैया एक नाते रहे, तू हमार बकरी ठंडवाए हा, तनको ठंडा ना, वो बहे तक गरमे बाटे। एक चीज बताई दे, हमें लागत ना, तू सब गरमाई गया हऊ। एक काम कर तू न, बोकरी जिन ठंडवावा, तू ही सब निहुर जावा करा, हमरे खसियो के सामने तू ही सब ठंडाई जावा करा। पहिले तहार खसियो बकरी ठंडवावे और मेहरारू बाद में ठंडवाए, समझा? कब बकरी ठंडवाए ना पे मेहरारू ठंडाए। एक काम करा तब ना, खसिवा के छोड़ा, हमहीं चला ठंडवाई दे तोहर। कम से कम अपन उमर के लिहाज करा, बुढ़ाइ गया हो तो अगर तनको बारे ठंडवावे के। उमर के जिन देखा, नया ट्रांसफार्मर लगवाए है, जैसे कहबू वैसे ठंडवाई देब। ट्रांसफार्मर नया लागत का? और का? जवान के लगवाया है, बुढ़ापा के लगवाया है? एकदम 16 साल वाला लगवाए है। अच्छा, उ लागत कौनो मरा उरा रहा होई, काट के लगाए दिहे होई ना? उ चाहे जैसे लगा, लगा तो। ओसे हमसे ना मतलब बा, हमार है उठवावा, उठवावा। अरे हमार लुगवा का उठा, लगा उठा, काहे ना छिनरा हू? हाँ, हाँ, हाँ। उठावा। अरे बाप रे। कहा नहीं बस, लाते के देवता बाते से नाहीं मानते, बाते से नाहीं मानते, हाथ ही लगा। उठा ले, हम तो हाथ जरूर तो नहीं, जा, जा, जैसे केहू बुला के लेके तब उठाई। अरे बाप रे। भगवती काटा नहीं तो कैसन ऊपर चढ़ जाता रे। अले भौजी बहुत है, तू ही मिल दऊ, हम तो है ना, तब बैठ तोहले घलवा तो दत रहे, तू मिल दऊ खेतवा में, अब यही चला, कौनो बात ना है। ई तहत रहे, हाँ? तोहार बहनिया बहुत तमदोल होते थन। कैसे देखत है रे, तोरे अखिया मोतियाबिंद भयल है? हमार बहनिया खिया पिया के एकदम हट्टी कट्टी कैले इला, कैसे ते देखत हउए? अले बहनिया नाय, बेहनिया। अच्छा, बेहन? हाँ। हाँ, बेहन त बा कमजोर। हमें लागत ना, तू बलाबल देतू ओतू नाय, तब के नाते ना तमदोल होई जाए। भगवती काटा नहीं का देब रे? अले, खाद पानी, खदिया ना देहो तब, औली तहत रहे भौजी, हमार भैंसी थे तलवाई दू ना। हाँ, त चरवाइब न, तू एतना बड़ा नीच हउआ न कि कुछ कहल ना जा सकेला। ए भौजी, दादा उल्टा जिन बोला, तैथन लादा त दलमान उलमान होता तू। भगवती काटा नहीं ते, गरमाइब न ते का रे? आय? बुढ़वा कौन बतैलेस रे कि हम ओकरा यही त तही था कि भैया त बोलाइ लेवा तला थाल भले में कम से कम एक महीना बिना, ताकि आपन गर्मी कुल निकलवाइ लेवा तला। अब वो ना है, तबे गरमाइ जा तू बाल बाल। और देखा, हम तो ठंडवाइब न तो है, ताही ते दानत हूँ, हम तोले बहिनी ते वादा तले है, तो नहीं ते बियाह तलब तबे के नाते, नहीं ठंडवाइ दे तू ते। भगवती काटे, तै हमें का ठंडवाइबे रे? आय? पहले जो अपने बहिनी के ठंडवाओ, हमें ठंडवाए बाद में। तो ताहे इतना दलमात हो, बोला ले भैया ते न। चुपचाप रहा, एकदम बेसी जिन बोलिया। पहले ई बताओ कि बुढ़वा के के बतैलेस कि ओकर हम खसी लेके गल रहली है? तहाँ थथी ले दिलहु। अरे बाप रे बाप, हम समझ गए। मतलब भैया ना है तो तू खसी थे, ऐसा ही सुहाग रात मनावत हो ता? भगवती कटक। हट। ओकर खसी संगे सुहाग रात मनावे गल रहली है? आय? तब तो थबी ना लेते आइल हो तू। अरे हमार बकरी ठंडवाए ना रहा है, एकदम गर्म वैसे छोड़ दे रहा है, चिल्लात रही तब गले खसीवा ओकर लेके आए, पकड़ के बहाने रहली हम बेचे भी दा। बुढ़वा ता तलाई, अच्छा एक चीज बताओ, थई थई बताऊ, तोहार बोतली दब थिनाल इतना दलमात है, हम्मे ताल दाएं तू लेते अपने थाते लियाए ते दऊ, थई बात है, तोहार बोतली ना थिनाल एक नंबर के हइये हौ, काहे तो उ ठंडावे ना खलत, हम्मे लागत है ना, ओतले नैते थथिवा थे ना, तोहले बोतलिया ते प्याल होई दे है, एतले वजह से नाई ठंडा। भगवती काटा नहीं त, प्यार मोहब्बत इंसान में होला, जानवर में ना आए। ए भौजी, ता झूठ बोलत हऊ। अदल प्याल न होत त बत्ता कैसे देतिन? इहो बात त सही है बाटे। हाँ, तब? ई त सही कहत हउआ। तू अपने बोतली ते तंतोलोल में तला, ए ताम तला न, तू ए बला ताली तिहा लेके तली दा, अब ती थथी। का करे बिदा? देखा, एक चीज बताई, ई प्याल कलत ह, पीते दद्दा वाले थथी थे। हाँ। न? और तू दब एते लइके दाबू, बला ताली तत्ता तिहा, हाँ। तब उनकल खथी बलका हव, और बहुत बेहलमी थे, नहीं ठंडवाए, और जब बेहलमी ठंडवाए, ते आराम से ठंडाए दइहें, और 6 महीना में 10 थे तुरंत दुई थे बत्ता दे दइहें। हाँ, त भगवती काटू नहीं त काहे बिदा बताए उनके, हम लेके आले, हम बेच दे इतने पैसा में। अले हाँ, लेकिन हम ता तलाई बताई भौजी, हम त खुदई ओते न, ओते थाले कतौ हमें अकेला मिलत न, तो ओते न इतना मालित न, इतना मालित न, उ खुदई ठंडा जात। लेकिन भौजी न, उ देथे मिलत न, ओथे दान थुताता हथ। का कहा? हम एथा, तहे हम आपन तलाक फार्मल नया लदवाए हई, हम थपते ठंडवाई, हम अब थोला थाल के हई, इहई तलत है। और भौजी थही में पता नाई तैथे न, थब ओथे फांथू दात हो। अरे त उ बुढ़वा के फेरा में हम ना आवे वाली हैला। आ जौने दिन बुढ़वा कह दिया कि ट्रांसफार्मर हमरे लगे लेके आ गल ना, तो काटी बार दे, बोल जाई ट्रांसफार्मरवे। दाए दे भौजी, ओतले बाले में अबहीं तू दान ना दन तू, अबहीं तू नई नई आई हऊ। उ ता दनी तेतने दने के थलात फाल मल न थताई थताई उलाई दे है, और लू तबहू ना उलत थलवा। दानू, अले बलत ताली तत्ता ते न, उनते मेहलालू ते, बलत ताल तई ते, 9 महीना के प्ले ने भगवती काटन, एक प्रेग्नेंट बोल जाला, प्रेग्नेंट। हाँ, उहई तई देहल हा। बहुत हल्ला भला पंचायत भला ही, तोहई ता पता है बही। समझू, ओथे बहुत बत बताए के लहा कला, बल्कि आपन बोतली लेके तला ओन्ती तिहा, तेतली तिहा। बलात्कारी किहाँ। हाँ, बलात्कारी तत्ता तिहा। तब ओई थही लहे, उनकल थलथी एकदम बलका हव, और दानथू, उनकल खथी न, तोता पायली वाला हव, तोता पायली दाना तू? नाही, हम नाही जाने। ओतल मुँहवा दौन तेल, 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 सही से बोल दे। तेलता होत है। टेढ़का मुँहे वाला? हाँ, और जब ओथे थन धोवाइबू ना, तो इतनी बली बली बोतली बियाए। सही में? और ता? अरे उहे त हम चाहत ही ला के हमार बकरिया दुइ बच्चा दे, अब बड़का बड़का खूब होइ जाए, 10-10 हजार में बेची। दा तेली ती, उहे तहा ना दलीब, दलीब, दलीब इंसान दलीबे, दलीबे वाला भाषा बोली है। हम दू अमील वाला भाषा ना बोली है। हमली ती अमीली वाला बात बतियावत ला, दान तू, ऊ ना 10 हजार के ना, 50-50 हजार के बेतई है। हाँ? और ता? अरे बाप रे बाप, ऐसन है ना देवर? हाँ। आज चला चली। तू लनतई तला भौजी, लेकिन ए भौजी, मान ल ठीक हौ, तोहले बहिनी थे त हम बियाह तलबई तलब, हाँ। लेकिन थलुआइन के नाते एतात थे तुम्मा उम्मा दे दू हम्मे। भाग भगवती काटा नहीं त चुम्मा लेबे, हाँ? चुम्मा लेबे त हमसे? ए भौजी, दैथे ना, थोड़ा थोड़ा हमहू के थुआग लतिया वाला इतपीलियन त हम्मे दे देबू ना, त थोड़ा हमहू के समझ में आए। अच्छा भौजी, थुआग लतवा तैथे मनावत है। अरे भगवती काटा नहीं त, जब बियाह होई तब सुहाग रात पूछे, अबे ना, अबे केकर साथे जाबे मनावे रे? अच्छा थोला भौजी, तब अपने बहिनी बियाह तलाए दे ना, थुआग लात तब मनाए देब हमहू। हम अपने बहिनी से बियाह न कराई। काहे ते? हैं? काहे ते? तै तू तोरा ले। ए भौजी, दैथे बुढ़वा कहत हम तलात फालमल नया लदवाए है ना, जब हमार बियाह तलवाए देबू ना, त हमहू नया दीप, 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 सही से बोल। दीप डलवाए देबै। जीभ नया नाय लगत, ठीक है ना? दवाई खाए के पड़त है ओकरे लिए। तब भौजी दवाइये खाए लेब ना हम। लेकिन तब पाछा न छोड़बे। ए भौजी, अबहीं पिथवई है, आधे ना आई है ने, आधे आई जब त दांतू थल थे, अब पानी उतल, उतल, ऊपल, उतल तला दाए। जौने दिन आगे आ जइबा ना, मरब जवन लात के होनी कहीं ना, माटी चाट लेबा घसी देनी। नाही भौजी, उतुल ताम ना, पहले ई बतावा, बियाह तलवाई दे ना। हम ना करवाई। ना तलवाइबू? नाही। अच्छा, थोड़ा उतुल बात, ई बतावा, अब हमार लात में काहे हमार बेहन तलवाऊ है तू भैंसी थे अपने? हाँ, त काहे त बुढ़वा के बतैले है कि तोहार खसी ले गलेन भौजी? अले त भौजी हम ना बताए ना, उ थलवा धूथई तहत होए, दंतु ना है, उ ताल थो भी था, आधे, आधे बोलते, मतलब आधे थे बात बनाए थे, उ पूछत है। हम थोली ना, हम तब वहीं ते आवत है, बदाले थे। जब तब बदाले गए रहे, त उ आए कहा था कि हमें जौन है कि उ बतैना है। हम? हाँ। अले हम थपेले थोथे ना मिला है, उ तूतिया बनावत थपते। ऐथे, मालूम हौ? दानतू, ऐथे 500 रुपया उधार ला पेलैया ते। दानू, उनथे माने दे, त है ददोधला बताए ला, दौंती हम बताए ना ले, 500 रुपया उनथे ले ले। उ बहुत ऐथे ताला तांदी, हल ओहल महताई ते थपते वसूल लेता और ले लेता है। अरे बाप रे बाप, और का? बतावा, इतना बड़ा बड़ा कांड करे है बुढ़वा, अगर मिल जाई ना, तो ओकर दोनों टंगरी धइ के ऐसे चीर दे। उ थपना दिन देता, उ थपना तोहार पूला न होए, खाली इतना ही थपना होई थका था पूला, उहो बताई देता। का? अपने बहिनी ते हमें बियाह, हमार बियाह तलवाई दे। बहिनी से बियाह करबे, बहिनी से बियाह करबे हमरे, हमरे बहिनी के लायक हउए तै? ए भौजी, जैसे उहे बताए ना, बुढ़वा बाल बाल तहा तक हमार तलाश फालमल नया हो ना, भौजी, अबहीं ई हम तई थाल के हो भौजी। जब तोके इहे ना पता हवे, नेपुल पियत है का तै? नहीं भौजी, तबो तई थाल के होब हम। होबे 20-25 साल के, और का? तब थोता 20-25 साल के है, अबहीं हमार एकदम नया तलाश फालमल हो। अभी एतल ना ओपनिंग ना भा हो, दौनी दिन ओपनिंग तलवाई देबू भौजी, सबसे पहले लद्दू तोहे खियाई। अरे भगवती का, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से, भाग। ये कोढ़िया से एकदम उबियाई गए है। एकर अबहीं तनी मनी चरवाए है ना, अब पूरा चरवाए नहीं। देखी हमार का करत है, अब बुढ़वा से निपटब।